राजू, जब ना तोरे उतना हैसियत रहा गाड़ी दे के, तब का दे दिए? किस्त दे बस, किस्तियो ना भरे। यार समधी भाई, देखा, गड़िये देइ क हमार हिम्मत नाहीं रहे भाई। तब का देले रहा? तुम तो तुझसे कुछ माँगे ना रहे, हाँ? भैंस ओइस कुल बाँध दे है। एक काम करे। ये बाप। ये साथ देख हमई पदराव का थो। ए ते जहाँ दुइ टाइम न खिया है ना, चुचुक जाबू, जौन हरियर हरकत हो देख के। एक काम करी, बुढ़िया के सवाचे जाए, कह दे, एका दूध देंगे इन्हन के, और जाए हमें समधियाने, छेटिक ना दे सो कतई, किरिस फ्रिज गड़बड़ाई जाए। चली एक काम करी, अब रात के टाइम से जाब, जइये समधिन से दुई गाल, चार गाल बतलाई, ना ससुर कह के जा सझाइए पहुँचे, कौनो मतलब निकरत ना है। एक नाते आज टाइम से बाटे, अब ना दुहे सुहे के रहे न, बूढ़ी के सवाद देब, आपन दोही ओही दे, हम चला जाब। एक काम करी, चली, रच के तैयार उैयार हो जाए बढ़िया से, तब जाए। चलत हई समधियाने, बुढ़िया के सवाद दे, टाइम से गोरू लगाए के और खियाए पियाए के हटाए दे हूँ, खूंटक लगे से बाँध दे झूरे। चलत हई समधियाने, सोचत हई कवन मिठाई लेई समधिन खातिर, लखत हई छेना लइ लेई क्या? इमरती ले, छेना लइ चली। इतना गरमा सरवा, इतना कपड़ा ना पहने के मन कर गर्मी में, लेकिन अब समधियाने एक बात बा भाई, पहिने के तो परबै करे। चश्मवा कहाँ का? चश्मा लगाइ ले, नौछी ले ले। हाँ हो, सेंटवा महकत बा, सेंट उंट मार ले आई। और ये चले के बाद ना, जब बैठी वहीं बगल ही ना, ए, तो सबके होश ही उड़ जाए, जवन सेंट मारे है सारे के। एक काम करी, जल्दी से चली, लेट हो जाए। ए बूढ़ा, बुढ़िया, एक काम करे, भैंस लगाए के और डेयरी पहुँचवा दे समझ दूध। हाँ, हम जात हई। काम करी, चली। पहिले चलत हई घनश्यामपुर में छेना लेब 2 किलो। देखा, इन्हने कही थे रज पोंछ पाँछ देव कर, जब अपना कतहूँ जाए के रहे, ससुरे रंगाए चुंगाए लेंगे। समधियाने गाड़ी है, जान लिहे कि जब समधियाने जाए ना, ये गाड़ी लेके जाए, समधिन कहा थे, तोरे पूरा बड़ा जमत ही है। ए भाई, ते हैं, जमे ना। एक काम करी, चली लपस ना, ज्यादा लेट हो जाए। बाड़ी चला यार, चीनी नाय काढ़त बाटा, इतना आराम आराम चलत बाटा। कहो साहेब, तोहाई कहे गड़िया लाई लेखे, गड़िया कहें चल जाए, और इतना तेज गर्मी पड़त है, पैदल ही डोलावत है, हालत पंचर हो जात है। अरे त यार, हालत पंचर हो जात, लेकिन एक फायदवा त होत बा। कवन फायदा होत है? कंपनिये जवन पेट्रोलवा के पैसवा देत है, हाँ। त कम से कम उ त बचत बा। बचत का, उ हालत यार पंचर हो जाए, इतना तेज लू बहत है। अरे यार, अब्बा चला मदन बनिए के यहाँ, तोहका ठंडा पियाई थे, उनके यहाँ फुल्की खियाई थे, टेंशन जिन ल तू। हाँ। और एक तो साला आज के दिन ना ठीक बा, लागत साला सबेरे से बोहनी नाय भई बाटे, एको गाड़ी पकड़ान नाय बाटे। एक काम करा जाना, हाँ? ई बात तिराहा, एक रोड एहर गब, एक रोड एहर, एक रोड ई, यहीं बैठा और कंपनी से एक मैसेज आए जाना। कवन मैसेज? 8011 गाड़ी पकड़े के बाटे, आज 9 महीने से ढेरी मिलत ना आवे। और वो पूरा लोकेशन पता लगाए दिहे हैं कि ई गाड़ी जवन 8011 पकड़े के बा हमें के, हाँ। यही कहीं अवैया बाटे। ए, जौन गउँवा बा रामनगर का इनका? हाँ, ऐसे रामनगर कहीं आए तो एक काम करा जाना। हाँ। गर्मी तो बहुत तेज चाँप के पड़ते बाटे। हाँ, हाँ। और हम तो कहते हैं चला है पुलियो बैठ जाए। हाँ साहब, अब बैठ जाए। कौनो न कौनो गाड़ी अउबे करी है। और लिस्ट तब हम देखत बाटी, कवन कवन गाड़ी के लिस्ट कंपनी भेजे बाटे नई। बैठा सोता है, जा चल जाए तब। एक काम करा जाना, हाँ? हम चेक करत बाटी कि कई गाड़ी भेजे कंपनी, कौने कौने खींचे के बाटे, किस्त टूटी बाटे, जाना? साहेब। का हो? ये जाता सीआरआर वाली गाड़ी। पकड़ा, पकड़ा, पकड़ा। ए, ए, ए। हाँ, यार। पीछे, पीछे, पहले पीछे, पहले। छाए, छाए, छाए। रखिया पर तोहके बतावत है। चापे चला जात बाटा, देखा था, हम सब बैठा है। अरे छाहवा लेके आवा पहले, छाहवा, छाहे, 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 पहले छाहे। चला, चला। छाहे ले। अरे खंतवा कहाँ चापे जात है यार? पीछे, पीछे, पहले पीछे ले आवा, पीछे। हाँ, हाँ, खड़ी करा, खड़ी करा, खड़ी करा। हरे राम रे, हरे राम। अब है नहीं मिली। एक है तो ना, जब कतौ जाए लागा, जतरा निपोरे बिते का गने पहुँचे, का बात बा? देखा था, चापे चला जात था, हम सब रोकत बाटी। एक एक मिले पड़ जाइए डगरी में, कतौ जाए लागा, का बात बा? का बात ना है बे? देखा, वैसे हम लेट होत है, हम बात हमसे जिन बतलाए। हे। बात है। चाबी दे, चाबी दे। एक गाड़ी के किस्तिये काहे ना भरत है? किस्तिये? हाँ। भाई, किस्तिये यार, हम यार, ई गाड़ी किस्ती में निकारी गई प्यार। किस्ती पे? पहले सुनो दादा, देखत है, एकर गाड़ी किस्त टूटे 9 महीने भवा। आ चाप के चढ़ात बाटा, किस्त देत के जाए गाँड़ फाटत बा। अरे यार, किस्त समधी, समधी गाड़ी किस्त पे निकाले रहे हैं, अब दे देना हमें। अब समधी निकाले हो चाहे समधी ने, हाँ, चाहे जे निकाले। उसे हमसे से सुना मतलब बा। देखा एकर किस्त जवन बाटे, 6999 रुपये बा। अगर पैसे दे दे तो गाड़ी लेके जा, और नाहीं तो पैदले आराम से चला जा, गाड़ी छोड़ दे। अरे यार, 6000 कहाँ से लगे ले रहा भाई? चाहे घरे, चाहे समधियाने के। भाई, 100 रुपये पेट्रोल डरावे का, वो जान खत्म हो गई बा। कहो दादा। आय, बैगन। हाँ, सेंट उंट मारे है यार। यार, सेंट उंट ना हो। एक बात बा। पेंटो कहाँ से ले रहा? लवंडा बनत है, लवंडा एकदम देखत है, एकदम। अरे यार, गुंडई करबा तुसे, कौनो बात होत है, हमें जाए हटा। हम कहे सुना, एकर पैसवा जमा कर, 6999 रुपये, गाड़िए लेके जा, और नाही ते पैदल जा, और ऐसन गाड़ी करे छोड़। साहब ना, गाड़िया आज हमें ले जाए दे यार, बहुत जरूरी जाने। अरे, एक जरूरी कहा मौसियाने जात है यार? हटा यार, मौसियाने ना जाने, समधियाने जात है, बतावत है। साह, तबा कोबरा ओबरा सेंट मारे ने है, समधिन के लाइनी आवे, चक्कर परा है का? नाही यार, ऐसन बात ना भाई। एक बात बा, जाना हो, तब जब समधियाने जात है, तब पैदल चला जा आराम से। अरे यार, ऐसे कई कोस बा भाई, जाना। गावत के चला जाए। ना, ए, बिटनुआ, हाँ? चल, चल, बैठ, बैठ, बैठ। कहाँ है यार, हमें जाना। अरे, चाबी दे यार। चाबी। ए, चाबी। रुको, बोलाए पुलिस। पुलिस में कहाँ? अब है जुर्माना लागे, जवन 9 महीने किस्त ना जमा किहे बाटा ना, जुर्माना लागे और चलबा थाना पे, और नाहीं मनई के न्याय, ऐसे पकड़ा पतली गेली और पैदल ही चला जा। अरे यार, जा। बात होती। बात ना हो, ना। अरे क्या था ने? बताई समधी के, कहो बतावा, हम अब पैदल जाए। साहब दे देते हैं, साहब, पत्नी सुने पहले, 6000 तो ना आए भैया, 200-400 में ना हो जाए। 200-400 में कल्याण ना होए वाला दादा, आराम से पकड़ा पतली गेली, चला समधियाने, जा समधिन से दुई गाल बतला। अरे, दुई गाल बैगन। दो चार दस गाल बतला। अरे, चाहे तू रतिये दिने बतला, हमसे से असना मतलब बा, हटा, जब एक पैसे कौड़ी ना तोहरे में, तब समधियाने का करे जात? ला पाइप चाबी के। बैठे। पैसे ना देन, खाली गाड़ी ले जाएंगे। गाड़ी में दम न रहे, गाड़ी खरीद। ये था शीशवा फोड़ दे है भाई। अरे यार, जाए दे, अब तो गाड़ी मिली बाटे, कौन हमसे मतलब बाटे। अरे, गाड़ी का जो हवा वाला के। चली? चला। चलत हम सब पेहर चलब, बुढ़वक जाए डोहर। समधी के ऊपर गुस्सा लाग ना, कहो बतावा, जब नाई गाड़ी में भसोट रहा, गाड़ी दे के तो का किस्ती दे लागेन, जिन देते, हम तो कुछ माँगे ना रे, जो तुहाँ दे लागेन। आज ही चलत है, नहीं बताई थे ससुर का, बतावा। सोचे रहे ना समधिन बिदे मिठाई उठाई ले लेब ना, कुछ ना लेब। सोचे रहे, हाँ, आम के सीजन चलत बा, 5 किलो आम ले लेब ना, आम ना कोपर खियाए। जरई डार देहे है, और अब की जरई जहाँ लग समय से डारे है, तब की साल साला लेट होइ गई रहे, जरई गड़बड़ाई गई रहे। अब की ना जहाँ लेक समय से जरई डारे है, अब यही के नाते खेते में 2-2 घंटा सारे के दूरबीन वाला पाटा चलवाए देहे है। तवन की सारे के एक जगह से खोल दे और पूरा गाटा लभालब होइ जाए। और नाही त ससुर कवा के यही ओरी कतौ पानी ना पहुँचत, कतौ वही ओरी ना पानी पहुँचे, भारे में सरवा एकदम नरक होइ जात रहा। और अब जौन व्यवस्था बनाए है ना, अब एकदम जान ले एक मेड़े बैठ पानी कटाए देब, आपन मनमाने बुड़े, और खाली हम वही मेड़े बैठ के आपन सुरती लेके। बैगन। अरे मोरी राम हो। अरे समधी भाई, समधी भाई, नमस्कार। और बतावा? और राजू, काउ बताई? केस यार, गरमान बाटा हो समधी? घामे में राजू देखा था, पैदल ही आवत है। पैदल है? तो केस पैदल आवत है, तो गड़िए का की है? गड़िया बताई का के है? राजू, जब ना तोरे उतना हैसियत रहा गाड़ी दे के, तब का दे दिए? किस्त देबा तू? किस्तियो ना भरा। यार समधी भाई, देखा गड़िए देख हमार हिम्मत ना आए रे भाई। तब का देले रहा तुम, तो तुझे कुछ माँगे ना रहे, हाँ? अरे समधी भाई, माँगे ना रहे, ई तो आपके बड़प्पन रहा, लेकिन हमहू अपने दुअरवा के शान बनवे के नाते गड़िए यार, पैसा ना रहा, 10,000 जमा के कैसे किस्त फाइनेंस कराए ले रहे। हम कहे भाई कमाई कमाई जमा करब। असल बात ओन्हा नउबो नाय किहेन किस्तिया, नहीं देख नाते जमाउ नाय किहे, तो किस्तिये से का मैटर, तो आज मजे के दिन किस्त छूटे होई गया 8-9 महीने। राजू, जितना चादर रहा, उतना ही गोड़ फैलावे। डगरिया में छोड़ लेन तक आए वैसे, कितना बदनामी भई होए यार। तो कहाँ चोर मिल गया रहन छोड़ लिया? चोर ना, राजू, फाइनेंस वाले पता नहीं कौन सा, हम समझी नहीं पाउन, नहीं रहन थारे। फाइनेंस वाले रहे? हाँ। ओ, किस्तिये वही टूटी बाटे, एक नाते के जान ले ले हो। कहाँ पुलिस बुलाई है यहाँ? तो भाई हम डर नाते दे दे। अरे चला, समझे के बात, दुई परक पैदल ही चला। दुई परक यार ना, कितना बदनामी हो, पहले बतावा। भाई बदनामी। जाए गाड़ी, कितना बदनामी होए। बदनामी तो भाई करे। असल बात समधी भाई, हमरे पटीदार के बिटियो के सदिये रही ने, तो भाई देखा, फ्रिज देहेन, कूलर देहेन, वॉशिंग मशीन देहेन, ओकरे बाद दुई चक्का गाड़ी देहेन, कुल देहे रहेन। तो भाई अब हमहू लखे के इनसे कम देब, तो हमार बेइज्जती होए। राजू, तू पटियैती में इतना भाई कर्जा त काढ़ेन होबे। अब हमरे पटीदार जवन है ना, वो सफाई कर्मी है ना। हाँ। अब भाई नौकरी करत रहा, लेकिन भाई हम दोषी यार माँगे ना रहे भाई, दे दिए तो जुटाए और हमरे ना रहा कूलर फ्रिज। अरे यार, अपने दुअरवा के शोभा ना बनाई। तो जानते तोहरो भाई। दठनाथ बात आए रहन, हमरो दठनाथ बात जुटवा रहन, आखिर काव देखते न। हाँ, ई तो है, लेकिन देखा बदनामी बहुत भई बिया भाई, गाड़ी घिंचाई गई। अब घिंचा, समधी भाई, चला व्यवस्था कई के ओका किस्तिये जमा कई देब। अगर तोहरे पास होय तो आपन जमा कई देब। यार, हम जमा कई दे हो, तू खाली कहे होता किस्ती पे गाड़ी बिया 9 महीने से ना जमा करता है, तो हम जमा ना कई दे होय। अब मौके पे ना पैसे रहना है तो बेइज्जती तो होई कि समधी भाई, लेकिन हम कहे समधी ने, चला जाए दो, अब चला हा घरे, तो रस उस घोरवाई, गर्मी बहुत परत बाटे। घरे उरे ना जावा, अब हम जाते घरे। अरे नाही समधी भैया, आए बाटा, अब रुका, आज कुछ मेहमानी सेहमानी करी, मुर्गी सुर्गी काटी, तब जाब। समधिन ना दिखात है। अरे समधिन बाटिन, कुछ तबीयत उनकर नरम बाटे। हाँ भाई, नरम। गई रही न, उनके बहिनी और बियाह परा रहा। हाँ, तो बहनिया तबीयत खराब होई, वो ठंडा संडा पानी पीन। और चला एक काम करा समधी भाई, चला घरे चले जाना। चला तो घरा गरा के ही चापे चला आया। कहाँ घर ना गिरे, ऐसे चला आए, इतना देखा था गर्मी पे तो घरे में के बैठे बा। अरे तो कम से कम घरा चला होता, अब चला वहीं घरे चला, फिर पानी सानी पी जाए जाना। आवा। गलत किहेन उन्हन यार, समधी भाई जवन गाड़ी ले ले।